सामान मंगावे के है सब चीज के। आज धनतेरस है, और काल, अरे, 2 दिन में दिवाली है, और सामान बहुत है, हम का बताई, इनसे रुको पूछी थे। हे ना, अरे सुनत हो, अरे मार्केटवा जाबो, अरे बजरिया जाबो? हाँ, तो उ हम सामान लिख दीत है और लेते आओ। बहुत जरूरी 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 सामान है, तो हम लिखे दीत है। और मतलब हम लिखे दीत है, जौन कुछ है थोड़ा बहुत हम लिख दीत है, लेते चला आओ। हाँ, रुको, हम बताई थे का का लावे के है। 15 ठी दिवाली, मतलब माटी के दिया, और मोमबत्ती तीन पैकेट, और लड़कवा के खातिर चुटपुटिया, और बड़कने के खातिर गोला, लहसुन बम, और हमरे बिटिया के खातिर का, उ मुर्गा छाप, और घंटी बजावे वाला, उ माटी के घंटी, और चिउरा, और हाथी घोड़ा चिरई, और पेड़ा, नीक वाला पेड़ा, और का बताई। अरे कहाँ ज्यादा सामान लिखे ना, थोड़े बहुत तो लिखे ना, जैसे तनी लिखे लागो तैसे कहो, "बस करो, बस करो, बस करो।" अरे कुछ ना लेके आओ, हमें का करे के, हम ना पूजा पाठ करे, पता ना हमें ना जरूरी लाग है, ठीक है? हाँ, कही तो सामान ले आओ, का मोबाइल भेज देबे, का मोबाइल भेज देबे? जब जात हो तू बजरिया का, तो मोबाइल कौन जरूरी है? अरे हम लिख दीत है, हम दे दीत है, पन्नवा फाड़ के लेके जाओ दुकनिया, अब दे दियो, कह दियो, "भैया हमें ये सामानवा दे दो," तुका बताहू के जरूरत ना पड़ी, जानो? तो तुहरे ना हमेशा जैसे जड़ खोदे रहत है लड़ाई के, कि बस जड़ खोदे रहत है दिनों रात। हाँ, इहे हाल है, हर त्योहार पे तहार इहे हाल रहत है। हाँ, आज धनतेरस है, पाँच ठी कटोरिया और 24 ठी चिम्मच और 12 ठी गिलास लइ लिहो, याद कइके लइ लिहो, कहा तो लिख दिहो। हाँ, लिख दीत है, पाँच कटोरिया और 24 ठी चिम्मच और 12 गिलास लइ लिहो। और जौन जौन लिखे सामान तौन तौन लेके आयो। हाँ, बताई दीत है, भुलायो ना एक्को, महन सब जरूरी जरूरी लिखे हैं, हम कौनो फालतू सामान हम नाहीं लिखे तुम्हारे। हाँ, लो देख लियो, और अपने हिसाब से जौन जौन भी सही लागे तौन देख लियो, नहीं तो हमारे हिसाब से तो सब सही।